का बताई, ये एतना भूसी बचा बाटे, एतना चूनी। और का कही थे, एक जने माई एकदम घरे में भितरान रही हैं, वहीं लबर लुबुर करे रही हैं दूनो मिला, लेकिन कौनो मिला बताई ना कि चूनी खतम होइ गयो, अम्मा तनी लियाई धई दू। अब पिए बिदा दूध लोटा के लोटा चाही, लोटा के लोटा, भितरे भितरे एकदम तरह के नाग ऊपर के दैत पीन आवत है, समझाई ना। और का कही थे, मेटी धई दे अम्मा, त का पता लगा उमन के साड़ी बटोर बटोर ऐसे लील आवत जाइए, लील आवत जाइए, पता ही नहीं लागी। और दूध उही में खाली धरा रहे, दूध उही में धरा रहे। देखे के बाद जैसे लागत है तामरे आवत है। का बताई, इतना बड़ा घी के डिब्बा रहा, लेकिन उन्हें माई पूछे लागे, "का भरे घी के डिब्बा?" और उन्हों से पूछे लागे, उन कहते हैं, "अम्मा, हम ना जानी।" तो उन कहते हैं, "अम्मा, हम ना जानी।" जैसे लागत उहे तारे के नाग और ऊपर के दैत लील लइगे, गटक लइगे। माई लोगन ऐसे एन्हन लोगन के रहन रही ना, घर में सीसीटीवी कैमरा लगवाई दे, तब समझ में आई, तब देखी के चोरी करत है, तब दुनो जने के चोरी पकड़ाई। और मान लो बड़की तो ले नहीं गए, छोटकी बाटे, उहे मंगते घरे के बाटे, चार भाई के अकेले बहिन रही नानी, अकेले बहिन है, तनको दहेज पाए ना है, तनको कुछ पाए ना है, और इसे लागत है कि एकदम भिखमंगी लागत है। और वही होई महारानी के ना पड़ी होई। का कहिए थे, नैहरे में उहे ना कहबे, बीनत खात रहिन, उहे जैसे कुल बुढ़वन ना, बुढ़ियन कहानियाँ कहतिन, बीनत रहिन तीसी, पाई गइन चन्ना, खाए लगिन पान, होई गइन उतान, उहे नानी के उनकर रहन बाटे। चलत हई अब्बे बताई थे, अगर सोई मिल गइन तब बताई थे, ले चलिए तना डाल दे जौन बा, ओकरे बाद देखा जाई, फिर आई संझा ले। क्या बताऊं, इतना बर्तन है, पता नहीं कितना बर्तन रखती है परेशान करने के लिए, कितना बर्तन है माजू। मैं तो भैया माजूंगी नहीं, अपना आएगी छुटकी माजेगी, मैं जा रही हूँ नहाने। बाप रे बाप रे, मुंबई में थी मैं, स्विमिंग पूल में नहा रही थी। अब देखो ये मिट्टी का स्विमिंग पूल है। नलका भी नहीं चलता रही। क्या बताऊं, इतना टाइट नलका है, कैसे चलेगा ये नलका? बाप रे, मेरे से तो नहीं होगा बाबा, कैसे नहाना धोना कपड़ा होगा? एक खाचा बर्तन धई देत गइन है। एक्खे हमरे अम्मा जवन हइन, ओनहु ना कहतिन कि बड़की कुछ उसकाय देवा करी। बतावा, हम छोट होई के उनके कही त अच्छा लागी, अब आ कहीं छोट होई के हमें उसकावत है, जैसे लगत इहे हमार माई बाटे। अब हम चली माजी धोई, एक खाचा बर्तन धई देत गइन। चली अब हम माजी धोई रखी, फिर बनाई खियाई, उन पता नहीं का करिहे, खाली भीतर हुए, उनकर कुछ फरियाद नाय। नहाए लेइहें, कचार लेइहें, खाए लेइहें, बस होई गए, उहे उनकर ड्यूटी बा। जाए दा, हम चार ठे बर्तन माज के ले चलत है, अपने आदमी के दे देब, खाए लेइहें, बस होई गए। ये तो हमरे घरे वाले संस्कार देहन नाय कि ऐसे करा, हाँ? काऊ कहबे करी। ई बुढ़िया हमरे चाहे जवन कराए ले, बुढ़िया हमार अगर चाह जाए ना तो दुनू जने मिल बांट के काम करी और काम पता ना चले, लेकिन ई बुढ़िया हमरे कुल करावत है। और यही हाल रही ना तो ई बुढ़िया के ते बहुत जल्दी ये देवराने जेठाने मलगौजी होई जाई हमरे। बतावा, बिना कहे एक थरिया खाए बिदा लइहें तो दुई थरिया लइहें ओके देखे बिदा, फनाई के धरे बिदा। माजे के पड़त नाय, खाली मजा मजा मिल जाता। खाए बिदा, खाए खाए से सरकावे बिदा बहुत। ए, का बरबरात है रे? हाँ, लेहे आवा, काहे जा तू कहन पड़ोसियो के घर एक बर्तन ज्यादा बोल बिता है, इहो कुल माज के, हे रे। पड़ोसी के घर एक बर्तन उठाए आवा, माज देई। बरबरा दिन और ढेर के माज के लेके आओ जल्दी से, ठीक है ना? नौकरानी नाय है, हमहू बियाह कइके आए बाटी, जैसे उन बियाह के आए हैं ना, अरे, हे रे, वैसे हमहू बियाह के आए बाटी। उ तो इतना दहेज लेके आए बा, तू का लेके आए बा? अच्छा, जे दहेज लेके आए बा, ओकर बड़ा इज्जत बा, जे दहेज लेके आए बा, ओकर इज्जत ना बा। ज्यादा बोली जिन, झोंटवा उखाड़ ले, जितना कहते उतना कर। झोंटवा, उनकर ना पकड़े जा तू झोंटवा, हमरे झोंटवा तोहे बहुत निगरात है। बर्तनवा माज के आओ, देख गोबर काढ़ई बा, कुल गोबर उठाई लिही। गोबर ना, आग भौगुरा काढ़ देबे आऊ। ज्यादा बोलू जिन, नहीं तो ऐसे झोंटवा बीन ही लेबे, समझू? हाँ, काहे ना? माज के सीधे साव, हम चलत हई उधरे। हाँ, ठीक बा। हाँ, नहीं, नहीं, ज्यादा बोलू जिन। हाँ। झोंटवा उपार ले है, जिन करा करा, समझू ना? अब बेटवा के ये फोन लगाए देम ना त, हाँ, जान लो। बेटवा के कमाई ले खात है, तोहार कमाई ना खात है, ना उनके भतारे कमाई खात है, अपने भतारे कमाई भले कुछ ना लेके आए हैं। जिन, जितना कहे उतना कह के आवा जल्दी। हे भगवान, ये हमार माई बाप कवन गलती बाटे? का भगवान देते रहत, अच्छे घरे में जन्म देहे होत। जेकरे ना देवे लेवे का औकात बा, का करे ओकरे घरे बिटिया दे देत है। कंचोदाऊ इहे ताना सुने बिदा। वो जवन कि कुल अपने आदमी क कमाई खात पियत है, ओनहु अपने आदमी क खात है, तबो हम नौकरानी भा है। का करी, जाए दा, हमार मर्दे वैसे बा, चाहे जवन हमसे कराई ले। ये हाल रही ना, मोहनी मंतर अपने माई से करवाए के लियाए चली जा परदेस, यहीं रहिहैं, तब जब दुनू बेला चूल्हे में गांठ दरिहैं ना, तब समझ में आई उनके। चलत है पहले। अरे, आई ना छोटकी, आ जल्दी। खाना खाबे, माथ धोए के आग लग जाई, कुकुर आए के लबलबाई और हिम परोस देब, संझा खात जाइहैं। चलत है पहले खाना खाब, तब बोली निकली। करब न चूल्हा चौका, माजब बर्तनवा, दहेज देके किनले बाड़ी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले बाड़ी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले। हे दहेज के माई, हे माई, का करत हई? क्या हुआ मम्मी जी? क्या हुआ मम्मी जी? जैसे हमरे सास बनी रहत ही नहीं लोगन। क्या हुआ, बोलो? क्या हुआ नहीं? छोटकी कहाँ बाटे? चाय पानी मिले हम्मे? हमको नहीं मालूम, तुम्हारा और तुम्हारी छोटकी के बारे में कुछ नहीं जानती, समझ गई आप? ए राम रे। अच्छा, जो, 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 देख का करत बाटे। हम क्यों जाएं? जाओ देखो, अभी अभी 10 बज गया, अभी तक वो बिस्तर छोड़ी नहीं है। अरे राम रे राम, इनकर लोगन के देखा, 10 बज के बिस्तर एकदम टंगरा पसार पसार सोई हईन। अब्बे चलते ओनहू बताई थे, तोहरहू बताई थे। हाँ, हाँ, जाओ, मेरे को क्या, मैं सर पे चढ़ा के रखी हो तो वही ना पाओगी, और क्या पाओगी? आ जाएगी हमारे कपार पे चर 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 करने। ये भी सासू माँ भी ना सठिया गई है, सठिया गई है। इतना ठंडी पड़त बाटे भगवान, ठंडी पड़त हउआ कि हमरे जड़ाता। अच्छा बोखरवा बाटे तबे बहुत जड़ाता। एके निम्हौरू पता नहीं कब से गहन दहियरुक नाती दवाई आने बिदा, पता नहीं दवाई लेथन, पता न का करत हन। काऊ कहबे करी, दिमाग बहुते खराब बा। अबे बुढ़िया करेजा पे आई, तांडव मचाई त दिमाग हमार खराब होई। एक तो आज एको काम ना करी, बतावा, आज हम बीमार होइ गए। हमार एक जेठान बा, हमें चाय पानी ना पूछे, और हमार जेठान तनी से पेट पिराए लाग रहा था, हम उनके तेल लेके उनके पेटे में मालिश करत रहे। हाँ, इनके हम अपने मर्दा से खाली हार बाटी। अगर इन लियाई के चलतेन, कमातेन, सही से रखतेन, तो कवन जरूरी है रहा? जैसे यहाँ खियावत हन, वैसे अलगे बिलगे लेके रहतेन, तब गुड़गुड़ात बाटी। लगत है वही निपुर जब क्रिया कर्म हो जाई, तब इहे लेके दवाई। अरे हे महारानी हे। का अम्मा? का करत हऊ? का करत है? बहुत ही हमार तबीयत खराब। करे, तने मर गया तू तबो ठीक रहा, चाय पानी मिला हमें। हाँ, तू तो चाहता ही हो हम मर जाई, तू अछल बिछल के लेके रहा, हमारी तो तोहरे करेजा पे भारी भा है ना, हम ही भारी चाहे बीमार हो चाहे मरा, हमें चाय जा लेके आवा, बस नाश्ता बनाई लेके आवा। चल आई, माजे धोए हैं, एक बेला बनाई ले हैं, का छोट हो जाई है। अब तोहरे सबे रहल में चली हम माजी, का करबू? का करबू? हाँ, बतावा, का करबू तो लोग? अम्मा, हमार बहुत ना, इही लागे खराब बा। नहीं तो इही लागे जो, भाग नइहरे जो, जो। नहीं, हम ना जाब। नहीं जो, इही लागे नहीं, हम नइहरे ना जाब। मारी नहीं हम ऐसे फांसी लगाई के। हम नइहरे ना जाब, अम्मा गाते हम ही अरे देखा तो ई के नहीं से ना बक्का से दम नटैया। आज हम बीमार है, बिहान से अम्मा हम कुल काम करब, तू मारा जिन। हमार बहुत तबीयत खराब बा। अम्मा कहाँ लिया जा तू, अम्मा कत्तो ना जाब। उठ तइये से पहले जो, जो अपने नइहरे जो, ये तो ठेकान ना आवे, जो। अम्मा कहती रहे, हम बिहान चली जाब अपने नइहरे। जाबी तई तोके ढकेल ढकाल पहुँचावे खोई। दवाइया खाए लेवे ना अम्मा, अम्मा दवाइया खाए लेवे ना। ले, अपन झोला झप्पा पकड़ और सीधे अम्मा आए जाए दा, उन्हें आए जाए दा, मिल ले, एक बार मिल ले अपने आदमी से, हम चली जाबे। जो हम तोरा आदमी भेज दे, हमरे बेटवा के जादू मंत्र करे बिदे बुलावत है ना, हो देखा, सुबेरे से हम वहीं बैठ के ही करे है, अब ना लोगन के देख ले, के जने चाय पानी ना देते हैं, हो देख ले। क्या बताऊं, मेरी छोटी वाली देवरानी थी, बल्कि सही था कुछ। बर्तन तो इतना, इतना बर्तन तो नहीं धोने को होता। उस समय क्या करूं, मेरे मत्था ही मारा गया था। बुढ़िया मार रही थी, उसको भेज रही थी और मैं रोक ली होती तो ये तो नहीं करना पड़ता। और बुढ़िया तो एक काम करने वाली नहीं है, बस सिर्फ पटापट बोलती रहती है। ए दुल्हन। क्या हुआ अम्मा जी? माज के तनी सरिये माऊ गोबर ओबर काढ़ दू। ए बुढ़िया, तेरे को बहुत चर्बी चढ़ गया, तू भी माज और गोबर तू भी जाके उठा, मैं करने वाली नहीं हूँ। मेरे को ये सब करने के लिए मेरी शादी हुई है? ये सब करूंगी मैं? देसी मैं कर रही बिलायती बोल, तू तू करत हई। सीधे चला गोबर ओबर उठावा जानू ना। नहीं करूंगी, तू ही चल के कर। मैं नहीं करूंगी, जाओ। देखो, मैं सिर्फ एक बर्तन धो रही थी, एक थाली धो रही थी खाना खाने के लिए, और तुमको क्या लगा कि मैं सारा बर्तन धुलूंगी? का खाना खाए बिदे धोवत रहो? और क्या? और तुमको क्या लगा मैं फंसा अरे का तोहर माई बाबू आइके धोइहैं कुल? देखो बुड्ढी, माँ बाप के पास तो जाना मत, दहेज लेके आई हूँ, ये बर्तन मैं नहीं धुलूंगी, तुमको धुलना हो तो धुलो। देखा, तोहर हो बापो आइके धोइहैं, हम धोवाई छोड़बे, एक जने को छोड़ के आवत है। औकात में बोलो, मेरे बाप हमें अंगुरी देखाइबी तैं? मेरे बाप के पास जाना अंगुरी देखाइबी तैं हमें? हाँ, ये बुढ़िया, क्यों, क्यों, हैं? बहुत, बहुत बढ़ गई हो। मैं छोटी वाली नहीं हूँ कि जो चाहोगी वो करोगी मेरे साथ। अरे मैया, ई तो मारी नास रे, अरे बाप। देख लो। ई तो मारी नास रे, का बताई? ऐसे बढ़िया छटकी रही, का बताई बेचारी, कम से कम घर कमवा कुल करत रही। फोन लगाई को के बोलाई ले का? एकर भतरो ना सुनत मम्मीवा के, ई तो हमें मारी नास रे, मोरे माई, हम काव करी रे? अरे राम रे राम। छोटकी के यहाँ फोन लगाई, चलत ही उही के बोलाई, कह दे, "बहनी चली आवा, गलती अलती मांग लेब, और का होए।" ई त मइवा घोड़े के माई निकरी गए। हम तो सोचत रही बड़ी नीक बा, ई त और घोड़े के माई बा। चली फोन लगाई छोटकी के यहाँ, उही के बोलाई। हम एने जब देखा तब तेलवा ओरान रही। इतना बड़ा डिब्बा बा, एमा कम से कम 20 किलो होई, बुढ़वा लाइ धरे रहा। एनने ई मइवा पता न कैसे डालत है, भक्क दे जैसे तेलवा ही उड़ जाई। बतावा, एकहू महीना एने चलाई ना दी, मारिन एकदम भक्क दे उड़ी के तेल इतना। अब का बताई, लागत बा नैहरे ओहरे पहुँचावत है कि पियत है मइवा तेलवा, कैसे बनावत है, खतम होइ जात है। का बताई, बोलाई ओके। हे दुल्हनिया, अरे मरियई का रे? का अम्मा? अउ तू कहन माई, कह दे बोलावत है का अम्मा, का मत सोझक देवता ना आई हऊ? का सही से बोला, दुल्हन, दुल्हन कहत है, दुल्हन शिकारे पे चढ़ी जात हईन। का भाई अम्मा, का इतना बोलत करे? इतना बड़ा डिब्बा के तेल बताओ, एक्कौ साल ना चलाई, एक्कै महीना माई भक्क दे उड़ी गे। तोहरे समझ में आवत अम्मा कि देखा मनई लाग हैं, 10-10 मनई लाग हैं। अब दूनो बेला सब्जी बनवा, दाल बनवा, और ऊपर फट्टू का बोल जात है, सामान दोपहरे के का बोल जात है, कुछ न कुछ छान फूक के देवही के पड़त होने। और मिस्त्रीवन नद्दी गाड़न इतना टाइम लगावत है। हाँ, एक आध लीटर तूहू पी लेत हबू, नहीं भेज देत हबू नैहरे। ए अम्मा, नैहरे, नैहरे वाले त हमार भाई बाप अइबो ना करतन कि हम नैहरे भेज देत हई, और नैहरे हम जातो ना हई। ऐसन काहे इल्जामी लगावत हू? अच्छा चल, तै बोल, तै कहा का, कैसन तै बड़ा पालिश लायक अम्मा अम्मा करे, हम समझ ना पावत हई तोर बतिये। हे अम्मा सुना, बताई ने, लगभग का बोल जात है ने, दस वस हजार रुपये कम होत बा जानू। हाउ लेंटरवा ढाले में, और एनहू के दिमाग जैसे कि अब काम ना करत बा, अच्छा, पैसा चुप कुल तै। बस 10,000? 10,000 ना आए। अरे। जितना कम होई, जितना लागी, उतना हम लगाई। बिना हम तोर खड़ा करे घर मरब न, खड़ा कइले तबई मरब। तै हमरे रह देबे, टेंशन जिन ले। जब तक हम रहा, तब तक टेंशन लेवे तोके जरूरी ना बा, जानी? नाही अम्मा, तोहसे हम्मे इतना ही उम्मीद बा, लेकिन ए अम्मा, छोटकी के न पता चले, ना हो तू झगड़ा कैली, घरौ रोक देई। हाँ, सही कहत हई। हाँ। ओके हम एकदम भनक ना लागे दे। हाँ। ते का जानत हई? हम छोटकी बिदा हम थोड़ी न कुछ करब। यही के मारी तोर बनवा के मारी देखत हई, हम ओके अलगाई देहे। बिना हम तोके बनवाए मारब थोड़ी ने। चला, अच्छा, चल, ठीक। खाली मनावत रहो, जब तक हम जिए सारा जितना पिलसिन पाई, कुल तोके, तोरे और तोरे लड़कन के दिसे लगाई पूरा। जो धर उधर, अब हम जात है तनकी देखी मिस्त्रियो ना आवत ना है ना, एक दिन अइहें, चार दिन छुट्टी पर रहिहें, एक दिन अइहें, चार दिन छुट्टी पर रहिहें, जात है दूसर मिस्त्री करा। हाँ अम्मा, जा देखा उन्हें। हाँ, चल, ठीक बा। बहुते, और जो खाना वाना बनाई नहीं, हमें आवत आवत खाना वाना बना रहा चाहिए। चला, ठीक बा। हाँ, चल जो, चली हम जाई बोलाई लाई मिस्त्री उस्त्री के। इतना घास होइ गे बाटे, एक जने हमरे बाटेन पता न कहाँ निकला रहत है, ना कहतेन दुआरे मोहार कम कम चिक्कन कइ नाई, पी खाए लइहें ना त इधर उधर लोड़िहें, हाँ? जैसे लागत है ई गद्दा लाग बाटे, ई घासी पे लोड़त है, कीड़ा बिच्छी एक आध दाई डस लेइ ना त दिमाग उनकर सही होइ जाई। दुआर मोहार ना कहतेन चिक्कन कइ नाई। ई हमार बुढ़िया ना अलंका पलंका कुल उहीं के गाजत बाटे, हाँ? लगत मरत मरावत तक ओके एकदम ताजमहल ओकरे बिदा बनवाए के जाई। और बिना नपवाए जोखवाए हमार हक हिस्सा देबे ना करस, पहिले बनवावे ला घर। एक तो हम अपने मर्दा से हार बाटी नदी गाड़े से, जवन उ बाटे बकचोदवा, अगर उ लड़त भिड़त त काहे बिदा कही नाही, मैं जितना कमा रहा हूँ उतने में खाओ, खुश रहो, पति ही तुम्हारा सब कुछ है। पति हमार बहुत कुछ है, नदी गाड़ू नहीं त। बतावा, अब ओनहु के तो पैदा करे हैं, ओनहु के तो पैदा करे हैं, लेकिन ओनही खाली पिरात हैं, ओन तो बिना पिराए होई गया रहे हैं, नदी गाड़ू। काउ कहबे करी, बुढ़िया हमार ना पता न कहिया मरी, एको दिन गुस्सा लागी ना, एकरे खाना में एके मिलाए के दे दे, खाए के जहर मर जाई। काउ कहबे करी, ए त अपने आदमी से हम हार बाटी खाली बस। लेकिन आज चलत है, अब बोलब। हम्मे लगत है बढ़ के बनवावत बाटिन। चलत है, पहले फैसला कराइब और ना मानिए पुलिस थाना कोर्ट कचहरी जवन ना करावे चाहते ना, उहे कराइब। अब आदमी के बात सुनो तो हमरे बिहान के चार ठे गदेली गदेला होइहैं तो हम कैसे लेके रहब? हैं, बतावा, हमरे हक हिस्सा में बनवावत है नोन बिना नपवाए जोखवाए। चलत है ही लागे फरियन तक। अरे राम रे राम, करे हे, करे हे, तने माई बहिन एक करे, तने घर दुआर ना बा, ये आए है खेले तने, भाग अपने घरे, लाड़ू कूदे लोगन नहीं त, चला यहाँ हमरे घरे खेले, हो देख लो, हाँ, इधर इस लाख सरकारी जमीन छुटा बा। अरे हो देखा, चला अम्मा, चला, चला, चला। अच्छा, का करी? चल, चली। चली, चला, तनी गिरू पड़ू जिन। हाँ, सही कहते। ऐसे हमार जिंदगी भर सेवा करू। हाँ अम्मा, उ तो सेवा करबे करत। ए अम्मा, बताई ना, सुना। हाँ, बताओ। कहत रहे है के, इहे एक ठे रूमवा बनवाई लेई। एक ठे नाई, जब फनाए है तो कुल इहाँ से उहाँ तक बनवाओ। नहीं। हमरे जियत में बनवाई ले, तोर होई जाए, ओकरे बाद हाँ, हाँ, इनके जियत में बनवाई ले, नहीं त निपुर जइहैं त रुपयवा इनके साथ में चला जाई। तू तो बोला जिन। केकरे हक हिस्सा बूढ़ा बनवावत हो, देखा, सास हऊ, कहत है बूढ़ पुरनिया हऊ, बोली ना, बोली ना, कहीं जाए द, जाए द, तै लेकिन हमार काव करे है, बताओ, तै हमार काव करे है, काव करे है, कवन तोहे तेल बुकवा गौने, गौने दोंगे से आऊ, तब से तो लइके नैहरे और का बोलते, लखनऊ, दिल्ली लेके टहरत हऊ। तू है कमैया तो हलोरेस, हलोर, हलोर बैंक में ताए, ताए रखेस। हमार मनसेधू कुल देखेस, घर जवार, नात बात कुल देखेस। हमार मनसेधू तो लवंडी पटावत रहे, लवंडी पीछे उड़ावत रहे, उनकर कमैया का बोलत है? हाँ, हाँ, तोहर भतार तो लवंडी बाज तो हइये है। हमरे भतारे कमाई ना पता चला, हमार गहना गुरिया लेके बेच बाच के भर गयो, कहू बीमारी में लग गई है, कही होए, हाउ कही, इनकर कुछ ना ही तरह गहना गुरिया। अब ना ले जाबू रुपया थैया थैया भाई बाप के देबू। बहुत जिन बोलू, बुढ़िया के लेके तू शेर बनी है। हे देख, ज्यादा बोले मार। तबे तक, तबे ज्यादा बोले मारी, समझी ना? हाँ, बूढ़ा कैसे लहवावत हईन? बूढ़ा बाटिन तब अदब रखत ना, झोरा पकड़ के उड़ा दे। देखा हमहू ओकरी ओरी से रहब, हमहू बाजब ओकरी ओरी से। तू तो ओकरे ओरी से, हाँ। तू जब से आए बना तब से ऐसन मोहनी मरतर कई देस ना, ओकर हगा मूता कुल ओकर निक लागत है। अरे, उ तो हमें रोटी खिया, कम से कम रोटी दे देबे दुई ठे। उ हग तू हमार का करत हऊ? धोवाई देबू गाड़। ई जान ले, ऐसन हऊ तू। अरे, आओ धोए दे, धोए दे, धोए दे तो का होई जाई? नहीं, हमार रहा दे, का होई जाई? ए बूढ़ा, हम बताए देते, सास चुप रह, तोसे ना बतियाए। ए, मारब एक लपड़ा है। हाँ, एक मार, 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 मार। लाज शरम बा ना तनको। हम बताए देते, पूरा हक हिस्सा नाप दा, फैसला होई जाई, तब एकरे बाद तू चाहे जेतना इनकर बनवा, हमें कुछ ना चाहिए, लेकिन आपन हक हमें चाही। हम ना हक हिस्सा ना नापब, ना हमार बात सुन, हमार बात सुन। देख, बिना नापे बने सुन पहले हमार बात सुन त। तोर आदमी कुछ करे ना बा, तोके हिस्सा उस्सा न मिली। हम जात है आजे साहिबगंज में, लेकर नामे कह ओन्हे ना पिरान रहो, ओन्हे ना पैदा करे रहो, जब पैदा भरे हाँ, जब करे रहे, तब करे रहे, अब ना करे है। हाँ, देखू, मर जिन जाऊ। आज जितना औकात ना, उतना कच, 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 कच सरे लेके चढ़ी हऊ। बटवा में ना कुछ की आवे लाग है के तब धले आवत ही लड़ाई। बेमाराई रोगाई आई ना, मर जाबे तो सब चुराई पक बन बन सताई बताई देत है। अरे चल हम तबीज बनवा ले भाग पखंडी बाबा के यहाँ से। पखंडी बाबा, पखंडी बाबा तोहे पकड़ लेते ना, ऐसा ना छोड़बे ना करतन तब नगद रहा। अरे वन भूत छुड़ावत हम पकड़ते ना। अरे, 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 हे, हे, अरे, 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 कमजोर जाना था, अरे माई हो। अरे मैया, पटका, पटका, बुढ़ा, पटका, पटका। अरे मेरा भाई रे, इतना हमारे के अंदर मार नहीं अरे, बुढ़िया पटक दी, अरे मार रे। अरे उठाओ पहले हमारे। अरे उठाओ रे पहले। हट, हट, हट। अरे उठा, अम्मा, उठा, उठा, अरे मोरी मैया रे मैया। जात है केस मुकदमा कुल करब। और जात है पुलिस थाना कुल कह के लिया के आए। और जब पुलिसिया इतना बड़ा डाली ना, हे, रुक पहले, काहे ना पटक के मार दे। अरे जा, जा। पटक दे बाबा। हे अम्मा, हे जाए दहो, जाए द। अरे जाए द अब्बई, जाई पुलिस थाना कह दी, हमार घरा रुक जाई। अरे राम रे राम। जानू? ई तो बन नहीं, बन नहीं मारे हमें। हाँ, अरे का बताई रे? तोहरा तो समझ में आवत ना बाटे। हमहू जाते थाना पुलिस करब। हाँ। अब जाते ओकर गाड़ कुचवाई। नहीं, हे, मत सुनो, सुनो, हमार बात सुनो। थाना पुलिस करबू तब हमार का बोलते घर दुआर अब्बई रुक जाई। हाँ माई, तू तो ये चाहता है हम ओकर मार खाई, तोरे घर दुआर में डाढ़ा लगे जाए, आग लग जाए। हम कह गए तो तोरे अरे तो जा, जा वहीं कटा मारा तू हूँ, तब हम तोरे चलते मार खात हई। वैसे ही सही कहत बा, जब इतना ओके बिदा मारत हई, तो ओकर बन जाए दे घरे चला, एक दुई दे मारे खाए ले, दुई चार लात मारे खाए ले, कौनो बात ना बा, जाए तो अच्छे ना जा पुलिस दरोगा करे, अपनो तो बदनामी होए, अपनो तो बेइज्जती होए। अब पुलिस दरोगा आई है काई, एक मिलक ढेर मारत हो, एक मिलक कम, जाए दे।